हाँ सरदार। अरे, इंडिया में हमारा फॉर्चूनर कोई नहीं देखती। अभी जब हम बोलती तब देखती। तो एक बार बोली। एक गिफ्ट ले ली, आगे वाले देती, पीछे वाले लेती, ऊपर वाले देती, नीचे वाले लेती, गिफ्ट ले ली। ए, दुबई वाली गिफ्ट ले ली। चल रे, जल्दी जल्दी, गिफ्ट के वाला आई होई। गिफ्ट वाला आई होई। चली, ठंडी में हमारा गांड फाटत बा। तुमको गिफ्ट गिफ्ट कर रही है। फाटत हम सीत है। हम सीत। पेल देबा ठंडिया। आराम से। ए! आराम से। इसे हिंदी में क्या बोलती? पता नहीं, हम इनसे पूछती। पूछती? इसे इंडिया में क्या बोलती? इसे इंडिया में उखुड़ बोलते, इससे चूहा जाता मुख से। सरदार, इसे इंडिया में उखू बोलती, इसे जो चूहा जाता है इसे। हमारे दुबई में होती तो हम इसे पीती। नहीं, दुबई में होते का गांठ बांधता है। ये क्या बोलती? पूछी। क्या बोलती? अरे कुछ नहीं, बोलत हई ओका हमें गिफ्टवा चाही। हाँ, तो हाँ, तो एक ई पर देती, एक ई पर, एक गिफ्ट ले जाती। ये के पे, ये के पे? अरे बहुत खुशी की बात। इधर किधर जाती? बगल होती, बगल होती। ए, पैसा न लागे। अच्छा। दुई झापड़ मारा, तगड़ा तगड़ा मारा। जे जितने तेज मारे, उतने बड़ा गिफ्ट पाए। इंडिया की इतना खराब होती, हमने सोचा नहीं थी। सरदार साहब, हाँ। आप सीट पर बैठती और हम एक एक गिफ्ट देती। हाँ, गिफ्ट देती, लेकिन इन्हें पता है कैसे लेती। एक ऊपर देती, एक ऊपर पता है। ये नहीं पता है, ऊपर वाला देती तो पीछे वाला लेती, आगे वाला देती तो बगल वाला लेती। पता है, सब पता, आप बैठती। बताती? हाँ, बताती, आप सीट पर बैठती और हम देती। ठीक है, हम सीट पर बैठती और तुम गिफ्ट देती। जल्दी जल्दी दे, जल्दी जल्दी। और जो जितना तेज देती, उसे उतना बड़ा गिफ्ट देती। हाँ। जल्दी जल्दी दे, हम तुम जल्दी जल्दी ले। सरदार, एक हाथ पकड़ती। इसे बंद करती। इंडिया में बहुत जाड़ होती। चश्मा लगा। चश्मा ला है रे? नहीं। चश्मा ला है। इधर आइए, इधर नंबर से आती, आइए। इधर आती। जो जितना बड़ा झापड़ देती, उसे हम उतना बड़ा गिफ्ट देती। इतना बड़ा? का लखत हो का मारबे, दू झापड़ लेके जा गिफ्ट। एक ई पर देती, एक ई पर देती। हम उठाई, छोट बात है, उठाओ तुम। एक ई पर। सरदार साहब दे देती। इसे छोटा गिफ्ट देती। ये बहुत धीरे से मारती। अब लेकर घर जाती। यहाँ से निकल जाती। हाँ, दो। इधर आती। एक ई पर देती और एक ई पर। रुकी, अब देती। सरदार, इसे ही इतना बड़ा गिफ्ट देती। और डांट उखाड़ डांटी। हाँ, इसे बड़ा गिफ्ट देती। ए वाला? ए वाला नहीं, ओ वाला। ए लेती और घर जाती। एक ई पर देती, एक ई पर। अरे, ये तो मेरे दोनों हिला देती। पैरे, पैरे। सरदार, क्या हिला देती? अब भाई, गुर्दा दोनों हिला देती। इसे दो गिफ्ट बड़ा बड़ा देती। बड़ा बड़ा? हाँ। ये लेती और घर जाती। इधर आती। हाँ। एक ई पर देती, एक ई पर। देत है, देत है। एक, दुई, तीन, चार, पाँच। पाँच ठुआ, पाँच झापड़। ये चश्मा मेरा निकालती। आप ही चिल्लाती, एक ऊपर देती, एक नीचे देती, एक इधर देती, एक उधर देती, तो सब लेकर जाती। तभी दो ही मारा है, अभी एक ही देती। आगे देती, ऊपर देती, चिल्लाती। अरे कितना मारती? पाँच मार दे, हमार कुल होइए। ये सब लेकर जाती है अब। चला उतरा। यहाँ सब मारती। पाँच दाई मार ले, तब वो ना चैन बा, भागे, भागे। अपनी फॉर्च्यूनर भी लेकर जाती। इंडिया में सब खराब होती। अब इंडिया में हम नहीं आती, कभी नहीं आती। टिकट कटवाती, प्लेन से चलती। भाग ले, भाग ले, पीछे वाला ले ली। ये तो हमारा सब कुछ लेती, आगे वाला भी छाता लेती। ये छाता लेती और भाग चलती टिकट करा के। बगल में देती। भाग चलती। और हेलो भाई लोग, हम सबकी वीडियो अगर आप सबको अच्छी लगे तो लाइक करें, शेयर करें, सब्सक्राइब करें और कमेंट भी करें, और अच्छी भी ना लगे तो उसके बारे में हम सबको लिखकर बताएं, हम सब और अच्छा बनाने का प्रयास करेंगे। जय हिंद। जय हिंद।